मगर देखात ना। पीछे, पीछे तो देखो। अरे, अरे, का हो? अरे, अरे, हम तो एकदम पाक गई है, एका खोदइ के है। अब साहेब हैं, हर समय गायब रहत हैं, उनकर अतरे दिन दाढ़िन बनत रहत है, अखनी कहाँ जवइया हैं? चलत ही पूछी थे। नहीं, जल्दी जल्दी करी। एक बुढ़वा सार बा वहीं गोरना, आवे तुरंते पूछे, कहाँ, का करे जाता है, कहाँ जाता है, कैसे जाता है। अब हर जगह जहाँ जाओ तुरंते बताए जा, यही जाओ जवन करे जा। आलू खोदे में कहाँ चिर्री गिरे, ई बहुत सजरा संवरत है तू। जब तोहू जवान रहा होबे, तोहू चिर्री गिरावत रहा होबे, समझत है कि नहीं? अरे तो समय समय की बात होत है, चला ठीक है, मगर हमार से एक समय कुछ और रही, अब बेटवा तोहार से एक समय कुछ और है। जब तू दाढ़ी बनावे हमका देख लेबे, तोहार गाड़ी फाटे लागल। अरे अब आलू खोदे के बेकर मारा कहत ही हम कि आलू खोदे के बा, कुल ओकर बावरा कुल खराब हो चला जात बा। भगवान, 12 महीने 30 दिन काम पे काम, काम पे काम, हर समय कमवे में सारे जुटो रही, सारी जिंदगी कमवे में मर जाते करत करत। तो तोहार रोज मोछ दाढ़ी बनत रहत है, कहाँ आज चिर्री गिरे, कुछ हमहू बतउबे, कम से कम हमहू जानत त रही। देखा बाबू, वो जौन है कि 14 फरवरी के दिन ना वेलेंटाइन डे सब मनावत है। अरे देखा, वेलेंटाइन डे पता लगा ना, पेलेंटाइन डे हो जाए तो। हम तो इहे तोहका समझाई थे कि सब लफड़ा छोड़ दा, ई सब ना निक लागत बेटवा। देखा बाबू, देखा, जब तोहर उम्र समय रहे, तोहू करत रहे, अब हमार उम्र समय बा, आखिर बुढ़ा जाब, तोहर नहीं हमहू हो जाबे, तब हमहू दूसरे के सलाह देबे। अरे सलाह देबे, जब पेला जाबे, हमका दिन ओरहन देहा, हम बताई देत ही। नहीं बाद में कहा कि बाबू हमका बताए, सचेत नहीं करे रहे। तब जुग जमाना कुछ और रहा, अब जुग जमाना कुछ और रहा। बतावा, हमार बेटवा जात बा वेलेंटाइन डे मनावे, त का हम इनसे कम हैंडसम ही? हमहू एकरे चाची से बहुत अच्छी तरह से प्यार करी थे। चलत ही ओकर हर चीज पूछब, कैसे होत है। हमरे जमाने में तो प्रेम पत्र दे देत रहे, हो जात रहा। अब चली पूछी, काव काव लागत है। और तू भड़काई के। ए बचवा, रुक। का है बाबू? अरे, हमको के बतावा आज के जमाने के बात। कथा का? अरे, यही जौन जात है। अच्छा, ये वेलेंटाइन डे? हाँ। Valentine day? हाँ, हमहू जाई। अरे, तोरे चाची से महू बहुत प्रेम करत है। अच्छा, अच्छा। हाँ, हम सोचा था कि कुछ दे दे, का दे? ते गुलाब के फूल। अच्छा। हाँ, हाँ। गुलाब फूल कहाँ मिले बेटवा? ऐसा कौनो चीज बतावा जौने हो जाए। बस आदमी, गुलाब के फूल ज्यादा मायने रखता है। अच्छा। वो एक सच्चे प्यार की निशानी है। अच्छा, हमहू बहुत रे जमाने में बहुत प्यार करे। हाँ। बहुत, हमरो मन का बेटवा तोका देखे के बा। अच्छा, अच्छा। हाँ। तो ई बतावा, हाँ। तू एक ही जने से प्यार करे है कि औरो प्यार करे रहे? बहुत, बहुत रहे। हाँ। हाँ, धई चापे रहत रहे, धई चापे रहत रहे। मतलब कि बहुत पक्का छिनर तो हो रहे हैं। रहे। जानता है, लड़का बच्चा हो जात है, तन नाय। हाँ, अब, हाँ। अब देखावटी चलते, मगर तोहार जब ई सलवार सलवार देखे ना, अच्छा, अच्छा। हमरा मन डोल गया। अच्छा। वहू वेलेंटाइन जाई मनावे। हाँ, हाँ, मनाई ले। हाँ। तो चलो ठीक है, फूल ले ले। फूल लेके ही जाया। Happy Valentine day. हाँ। हम बोल ना पाओ। उधर के गड़बड़ा है ना, ना तो जगह वेलेंटाइन डे तोहरे हो जाए। समझा था कि नहीं? हाँ, ये तो मुँह सोचता ही पता है, एक बात जान ले, हाँ। आजकल के लौंडा सारे बहुत छिनरा होत हैं। ये सारे चारों ओर ताड़त रहत हैं, एक किसी मिल ही जाता है। हाँ, तो भाई, ना? तो जमाना हम देखा था ही नहीं है। अगर हो पता लग पकड़ में आ गया, ठीक है, साहब बुढ़वा के जाता है, अगर मौका पता, अगर पता पाए कि ना, तो तोहार पिलाई हो जाए, फिर वेलेंटाइन तोहरी हो जाए। हाँ, हाँ, हम इनसे डरात ही, अब मगर तोहार देखे के बाद हमरा मना बोला था कि बहुत देख जाई, तो ताजा कह दिए। जा फिर का दिक्कत है? हैं? तो जा, जा बचवा, हाँ, जा, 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 महू जा भैया। चुप, भोरे। बुढ़ाई गए, वेलेंटाइन डे मनावे जाते हैं। आज भी वेलेंटाइन डे इनका सही है। आज भी पिलाने में, ये सारी जिंदगी बुढ़ाई जन वेलेंटाइन डे मनावे जाते हैं, हाथ गोड़ टूट के जुड़बड़ के बुढ़ाई गए। तब चला है वेलेंटाइन डे। दिल करता है रे बाबा तुमसे मिलने। चली यार, जौन आटे वैसे राहु नहीं है, अब मिलू उलू लेबे, देखी कहाँ बाटेन, कहाँ नाय ने। अरे दादा, कहाँ? हाँ? कहाँ जाता है? अरे बचवा, का बताई, तोर दाई कहाँ चली गई? दाई के तो घास से गई है। घास के? आज जाता ही वेलेंटाइन डे मनावे। बाटी? हाँ, वो तो गई नहीं, देखी तो मुझे घास से। मैं ये पूछी, तू ही तो पूछी थे। और तू बताई दिया था, क्योंकि बतौते ना है। हाँ। है ना? जाई? लखे दादा का तो दादी थोड़ा यहाँ बाहर ना चली गई। नहीं, अरे वो हमार जान ला पक्का प्रेमी है। आज हम मनाई के रहबे। अरे बुढ़ऊ का आज वेलेंटाइन डे मनावे गया है, लड़के मनावे से ठीक है, बुढ़ऊ मनावत ना। आज आनो वो खुरपा कुदवा लग गई, तो लगता तोप ताप में दे उनका वहीं। आज हम दे रहा था। आज हमारा तोहरा मिलन हो जाए। कहाँ देखाई है? बतावा। चल तही। देखा तही कहाँ है, सरवा घास सींच गई है। मगर के हाथ ना। लखत ही। बाय बाय, टाटा, गुड बाय। का जानी कहाँ बाटे। इतनी देर होइ गया, इतनी देर इंतजार करत ही। ना आवत है तब देखा जाओ ना, तो थोड़ी देर और इंतजार करा, नहीं जाती अपने घरे। ना यही इतना सवेरे चली जाओ। आज हम तू बनाए हैं। भाई ताऊ। आ जाए, बुढ़ाई जाए, हाथ गोड़ टूट जाए, चक्का उलाए के दबोई, आगे खाई खटिया पे। लेकिन एक सेकंड, लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? पीछे देखो, पीछे, पीछे तो देखो। अरे, अरे, का हो? अरे, अरे, हम तो डेराइ गए राजू। यही कहाँ छुपा कर ले आए? तुम्हार बेटवा तुहे तो कुल बताया है कि चला देखा, ये ऐसे ऐसे होत है। हमहू आई ही, यही कहे अही। वेलेंटाइन डे। अब तुहिन कहे है कि गुलाब फूल ले जा, हे हमहू फूल पाई गए। हमार तो हाथ मिले तो बा। अरे चला हम, अच्छा हमके जाए पे, तू जा बाहर ही। ई सरवा कानी कहाँ पे? मेला जाबे, मेला जाबे, हम तो मान ला कौनो सूरत बचू जा, बुढ़ापा मनई है, हाथ गोड़ जोड़त, तू तो पक्का पेला जाबे। अब भगवान करे तू पेला जा। बुढ़ापा के, ये के सरवा कानी कहाँ पे है? ये सारे पेला जाता बुढ़ाई दे, हगता खाता खटिए पे ना, भाई ही रह जाते। पेला भाई बचवा, पेला जाबे हम जानते। हर रात गुजर जाती है। पाऊ कहा तो ही हंसी हंसी लेके जाइए, यहीं चलते ही बैठे। अरे, अच्छा वाह भाई, कहाँ पेड़े करे, उतनी दूरी जाए। अरे, आवत है, आवत है। भगवान अल्लाह, आज मजा आए। बहुत सही, सही बैठे। अच्छा, ओके, ओके, आवत हूँ। आवा। आवा, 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 हम बैठे हैं। आवा, तुरंत ही फूल पकड़ाऊ। हाँ? का? फूल, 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 फूल। हे राम रे, वाह, देख। फूल। अरे, कुछ नहीं, ऐसे खेते जा रहे हैं। हाँ। अरे राम, ए, छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो। अब ऐसा ना कर, अब ना ऐसा ना, अब ऐसा ना कर भाई। जाए दे, जाए दे, जाए दे। अरे सरवा हमार बेटौना फंसाई दे, सर, ये के देखी, देखा तो हमारा मन कही दे। अरे, जाए दे, जा, अब ना कर भाई, अब ना कर भाई भैया, अब ना कर भाई। जा दे, जा दे बेटवा, जा दे, जा दे, जा दे, जा। अरे, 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 ना ओका समझाई पावत ही। अब कहे भाई सार गो बताई, ए तो अपन बेटवा हमार करत रहा, हम कहे मऊ चली, हाथ पिलाई भाई। अब का बताऊँ, मुँह टूट गया। अरे राम।